ओहुन देख ले, ओहुन वो कहती है। वो कहती ना बा यार। वो टंकी साफ होइ गए? हाँ, होइ गया, बस थोड़ थार वैसे नहीं बचा है बस। का मतलब टंकी साफ करे का मतलब? एमा चांदी के तीन ठे सिक्का गिरा है, समझता कि ना? सिक्का ना कहबा भाई, मोहर गिरी बा सोने के। इनका हम टंकी साफ करे कह रहे, गोरू ओरू पानी पिए में दिक्कत होत है। कहो, तू झूठ बोले करे मतलब? कहो, ई बताओ, एमा चांदी के सिक्का ना बा? ना भैया। ए, मारा, मारे, मारे, पूरा पानी उलझ जाए, समझे? उलझ जाए। का हो, जैसे पूरा गांव परेशान रहत, आज उ खुदे परेशान है। तोहार का मतलब वो का हुआ है? अरे का भवा तोका? फालतू ना बोला, समझे कि नहीं? अबे फालतू ना बोलते, बताओ का भवा बे? यार, एक ही बहुत बड़ी मुसीबत फाट पड़ी है यार। कहो? हाँ यार। मुसीबत हुआ तोरे ऊपर? और का यार, का हमरे ऊपर, हम इंसान न होई का? आया तो इंसाने पर यार, मुसीबत का एकदम सोचे के रहा तोरे ऊपर फाट पड़े क्या? ज्यादा ना बोला, समझे? अरे का भवा, बतउबे कि ना, बिना बताए न जानब हम। अरे यार, वो जौन हमार मशीन के टंकिया रहन है। का बा टंकी में बे? अरे यार, वहाँ पानी भरा है, जनता या भरा रहत हरदम। हाँ, वो तो हइये है, भरा रहा, चाहबे करी गर्मी में, चिरई चोंगा पानी पी हैं। वो बात ना आया, हम लीन रहे का आवत है तीन ठे सिक्का यार चांदी के, तहीं से निहुरे पानी भरे भी ना। हाँ। सिक्को गिर पड़ा हुआ। कबे चांदी के सिक्का? मिलते नहीं बा, उस चांदी के सिक्का तो रहबे भवा। 1 घंटा हेरे ही, पूरा पूरा 1 घंटा। कहो, चला ठीक है, हम आवत ही हैं। कहाँ जाता है? कुछ ना यार, फालतू मनई के मुँहे ना लागी तम। घरे हमका काम बा, तोरी खान बैठा ना रह के। कसो है भाई? अरे हियाँ आओ बे यार। की यार मूध फरत है। काम भरे के फरी गए, थोड़ थाड़ पहुँचाई दिए ससुरारी। का बाबू? काती भैया तोहरे के कंकरिया यार पाकी है। अरे यार, हुआँ मान ले पाको का हम तोहरे बरे बोए ही। यार भाई दे, नाराज हो वाली बात नहीं ना। अब देखा जैसे आज तू हमका कांकर दे रहा ब्या। कल का हमसे तू यार अरमूद ले ले हमरे केम पाके तो। ना है, तू आपे अमरूद रखे रहा। यार भैया, असल में वह मेहररुआ हमार यहाँ खवासी। मेहरारू के बात है, दे दे फिर। का हो? हैं? अबे तक तो कहत रहा तोहरे बिना बोए, ये मेहरारू के नाम लेते ही मान कहता दे देब यार। अरे भौजी, हिमालय कब हो कामे आ सकत है, तू कौन कामे हो गया? का मतलब यार, सब दिन से यार तोहार भाई हम हिया, हम तोहरे काम में ना आए, कल को वो आई गए यहाँ तो तोहरे काम में आई गई हैं। अब देखो भौजी से हम मजा ले ली थी, तो उसी कौन मजा ली? भाई, ये बात ही न लगी, यहाँ पद पहुँचत है, बोल ले। एक काम करा, तीन चार कांकर दे दे फिर। तीन चार ठे ना चला, बस दे दे एक तोड़। का कांकर बटत ये का भैया? हाँ भैया, बटत तो है, लेबे। हाँ, चाहत रहन हमहू का। बाटत ना, न समझे ये कांकरों का। मेहरारू अगर जरूरत हो दइहे, नहीं ना दइहे। नहीं तो हमार बियाह करे क्या है, ऊ कहत रहे यार। का? तनी से काम रहन यार। बतावा। भा, हमरे पास टाइम ना है। मुसीबत में फंस गया, सुन बे। चांदी के सिक्का वाली बात यह है। चांदी के सिक्का? हाँ, असल में ना, तो हमारे चांदी के सिक्का हमारे टंकी में वही गिर पड़ा यार, तीन ठी रहन है। और हम मिलते ना है, 1.5 घंटा हेरे है यार। कौनो बात ना, हम चलते हेर देब ना यार। अरे मजाक करत होइए, चांदी सिक्का। मजाक ना, यही ऊपर वाली जमीन धरे रहे है। हाँ। पानी भरे के भवा ना, हाँ। 2 नंबर जात रहे है। हमका ना विश्वास है कि आज अब पथरी में खाने कहाँ चांदी सिक्का पाई है। अरे छोटे रहन ना। अरे छोट रहन त का पतरिये के बराबर कहत हा यार, उनके कहे मतलब आजा बाबा तोहार गरीब रहन, तोहरे चांदी के सिक्का आए कहाँ से? मतलब कि हम सब कमाए उमाए के ओकर बनवाए ना सकित है। तो यार हम कहत ही कमाए के चांदी के सिक्का का करे बनवबिया भाई? आज बनवात ही, 5-6 साल बाद और महंग भी चाहे। बात तो सही कहता। अरे तो मान ले हेरिन दे तो हमारा कौन फायदा होए? तो ज्यादा हुआ भाई, एक एक सिक्का ले लिहा दोनों जने। सही? हाँ। तो एक काम करा, तू जिन जा, हम दोनों सिक्को ले लेबे और हम ही चलते ही हेर दे। काहे ना जाए, बतावत है। अरे यार, तू कांकर रखा बा आप यार? कांकर जा, तेल ले, चांदी सिक्का पहले आओ, चलो। हाँ, फिर हम चलब। जल्दी जल्दी उलच ले, तीन सिक्का पाइ गया, बढ़िया लेब आईफोन बेच के। हट, हट। कहाँ हटी? अबे साले, चांदी के सिक्का गिरा है, जौन आटे हमका उलचे बिना कहा गा है, तू का करे हियाँ आया? के कहा एमा चांदी के सिक्का गिरा है? कब ए? ते तो कहे हमका काम है, हियाँ का करता बे? अरे वो घरे गए, पता लाग हमरे बाबू तोरे बाबू से पानी मांगे हा। कहन बेटवा टंकी साफ कइला, उ टंकी कहीं पानी जाए, ई टंकी के पानी खराब बा। हाँ, तो हम सबे आए उनसे। हाँ, तू बगल हो, हटा। का हो? का है एमा नेनुआरत है, एमा कुछ ना बा। एक बात बताई, ज्यादा ठुमकिया है ना, ना ठीक होए ना। ए, तू सब का करता? हटा यार, तोका सबका ना हिले के रहने मा। रुक जा भाई, ऊपरा उलच देब हम। अरे यार बाबू, हमरे पानी मांगे यार, तू सब काहे टंकी खाली करवावता है? पानी मांगे, पानी बांध मशीन से ले जा पानी ना। ना है बाबू, हमरे कहे टंकी के पानी जाए, पाइप के पानी ना जाए। हाँ, तो जाए जा खेतों में जाता तोरे बाबू के। अरे यार, तू हम हुआ पहले। तब बात छोड़ दे, बता देता है। तू यार निकलबे कि नहीं? ना निकल भाई। एक बाल्टी मार देबै। अरे तो भाई तोरे ऊपरा उलच देब। मारा, मारा, बाल्टी मारा तू। ए भैया, ए, बारी बारी सुनता यार ना। ना, बारी ओरी ना बात यह है। यार, तू सब गद्दारी करता हमरे साथ, बता देता ही। तू हिल जा भैया, हिल जा तू। हटबे यार, तू अगवा हमरे। ठेले जिन, बता देता ही। अरे झांका जिन उलचे था, मैं झांकते हैं। अरे तो का झांका तो मैं बताता, तू ही ना था। उलचा हो। हाँ, हटबे तू तो तबे तो उलचब। चलो ठीक है, एक काम करो, रुक जा। ले क्या है? का ले क्या है? सिक्कवा। ये वा चमकत है। अबे, अबे, साले। अरे, सारे उठा हमका। रुक जा, ठेल दी सारे के निपुरी। अच्छा, हम ही चमकत वह बा करती हैं। का रहन है यार उ? कहो, अच्छा ही बताओ जा, चानी चुम्मके में चिपकत कि नहीं? मेहरारू हो तो हम चपकत। का मजाक करता है यार, मेहरारू चुम्मके में चिपके? ए, साले पगला, हम कहा था मेहरारू की बात नहीं करता, चांदी मेहरारू के चपका देखा, गटई उटई में जहाँ गोड़े हाथे पर चपका रहत कि नहीं? हाँ, चपकत रहा। आराम से भैया, आराम से। ये ना बता दे। तो हो चोबे कैसे खड़े रहबे तू? तू सब यार, अबहीं सिक्को तीने ठी यार, तीन जने हैं यार, अबहीं हम ले ले, मान ले कि एक जने फिर यार गुस्सा जाबे यार। ना, यो सही कहता रहा, हम उलच ले। ना, उलचा, उलचा देखा तो ये मिलत नहीं है, ठीक है? पतियो वैसे ही ढेर गिर गया है, ई बिना तो हमका रात मिलबे ना हुआ है। यार, बहुत गंधा था, कुछ मारा है का है ना? ना, ये पतिया। खाया रहा था, कुछ उत्पादे हो गया। बतावत है, हाँ। अब भाई देखा, अब पाती आवत है नीचे के पानी, हम तो आराम आराम कुरऊ। ना, ना, बिल्कुल देख दे। उसकी जब अपना मेहरारू धोती लाई ले, छान ले। फालतू ना बोला, तू ही लाई लिया। यार, लोहे के बाल्टी लाए अरे, का बे? ट्यूब। यार, हम कहीं कीड़ा है यार। यार, जानता, हम तो का गलती हो गई, लोहे के बाल्टी लावक रहन, जना हमर टन टन बाजत, छुअत तो। ई बेरे हम तो तसला लाए हैं। यार, तू बाल्टी ले ले, तसलवा हम कहाँ पे दे दे? जानता भैया? हाँ। जल्दी करे को करे, नहीं फिर जानता भाई, हम हिल जाओ तो हम पाई जाओ तो हम लेके चलो जाओ। नहीं, नहीं, हाँ, खड़ा रह। है भाई, पाई जाओ तो लेके चला जाओ, बताओ तो है, कहाँ पीछे डाला था तू? अरे यार, यह देखा था लोहे का औजार हेरत है, या, या। हमका लागत मिले वाला है अब। ये तो इस बार तनवा तनवा। नहीं यार। अरे देखा तो, ना झूठ बोलत हो बे। हाँ बे, ई स्टील है। हम कहे मान ले चांदी तोरे बाबा रखता रहे। बतिया सही कहा था, जब यार सिक्का रख सकत है, बर्तनो हो सकत है। हाँ, वही चीजिया। आए हमरे बाबा रे बतावत रहन, पुराने जमाना में ना चांदी के गिलास में सब पानी पियत रहे। ओ, खाली थोड़ी दिखात ना यार, ये ना। पतिया हटाओ, पतिया, पतिया। पतिया हटाई? हाँ। ओहुन देख ले, ओहुन वो कहती है। वो कहती ना बा यार। वो टंकी साफ होइ गई? हाँ, होइ गया, बस। थोड़ थार वैसे नहीं बचा है बस। का मतलब टंकी साफ करे का मतलब? हमार चांदी के तीन ठे सिक्का गिरा है, समझता है कि ना? सिक्का ना कहबा भाई, मोहर गिरी बा सोने के। इनका हम टंकी साफ करे कह रहे, गोरू ओरू पानी पिए में दिक्कत होत है। कहो, ये झूठ बोले के मतलब? कहो, ई बताओ, हमार चांदी के सिक्का ना बा? ना भैया। ए, मारा, मारे, मारे, पूरा पानी उलच दे टंकी, समझे? बता दे, उलच दे। लंठा पागल आदमी बतावा। काहे सिक्का गिरा है चांदी के उलचे? अरे तो सिक्का गिरा तो वैसे देख लेते हैं। वैसे कैसे देख लिया? वैसे कैसे देख लिया? ए, हट। हट, हट जो नहीं। बता, बता, 3 घंटा से हम सब परेशान है, हेमा सिक्का हेरत है चानी के। सिक्का चानी खुद हमसे खुदे न ले ली। यार, वो हम कहा थे इनके जौन पूरा परिवार है, सब पतरी में खाए ने। चिरकुटई रहन सारन, कहाँ सिक्का रहे, लेकिन मत ही अपनों से एक बौरा रही से। हट, हट। गंधाई ला। ओकर तो बाद में मारब हम। चला हो, आवा, चली जाए। चोर है, अपन दिमाग लगाइस कुछ। तू सब तो ऐसे आया पागल। अरे अब तो निकली आवा यार, कि अबे सिक्का हेरबे। निकला तो है ये काम में। थोड़ से वो निकाल देता यार। अरे वो वहीं बेलमुंडा है, फूट जे बता देता ही। अरे थोड़ा सा तू कह ले साहब, नंबरदारी ना काटा। तू कुछ ना करे, तनिस कह ले ना। ले ले यार। मार, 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 मार। ये इतना कम करे ये। बताओ तो का? बताए जी ने का तू साफ करे का पानी भरा, ठीक है ना? अबे मिलबे तो का अकेले मार। गोरू पानी पिया हो कि भाई? ये बटोर के पूरा गांव टंकी साफ करावता है। अब फटाफट साफ करा, मशीन चलाओ, चलते।